राम राम भैया, तैयार होत है। आज एक बहुत विशेष कार्यक्रम बा यूपी प्रेस क्लब लखनऊ मा, जौन शैलेंद्र भैया करावत है। बात ई बा कि भारतेंदु दादा का आप जानते हैं, भारतेंदु मिश्र अवधी के महान गद्य और पद्य दोनों के लेखक, वे इसमें दिवंगत होइ चुका है, लेकिन उनके किताब आए रही खैर खैंचा, जौन चलावत है शैलेंद्र भैया। और उ जैसे ही किताब निकरा, दुइ दिन बाद उनके इंतकाल होइ गए, लेकिन आज उन्हीं के रचित, उन्हीं मतलब कि डिसाइडेड जगह पे जौन कार्यक्रम होइया रहा, वैसे होइ जात बा। वही किताब के खैर खैंचा जौन बा, ओके लोकार्पण बाटे और भारतेंद्र दादा का याद करते हुए वो कार्यक्रम होत बा। तो वही मा जात हई। आज हुआँ हमार मुलाकात पहली बार हमें लागत शैलेंद्र भाई से हुई। ओकरे बाद हमरे दद्दा रहिहें, बाकी तमाम लोग रहिहें। आगे हम देखाउब का होत बा हुआँ। और ई कार्यक्रम बहुत इम्पोर्टेंट कार्यक्रम बा। हमें लागत अवधी साहित्य मा जौन गद्य लेखन बा, वो बहुत कम भय बा। और ओका हमरे सुन जाब आज देख। नदिया किनारे पेड़ तरे, नदिया किनारे, नदिया किनारे पेड़ तरे, नदिया किनारे, नदिया किनारे पेड़ तरे बहे पुरवैया, नदिया किनारे पेड़ तरे बहे पुरवैया। अरे आओ छान लेव ए भैया। इन चित्र पर माल्यार्पण करें और अरे आओ छान लेव ए भैया। लगता है यूं जैसे वो अरे ओ सहरिया, अरे ओ सहरिया, अरे ओ सहरिया, अरे आओ छान लेव ए भैया। आम अमला अमरुद जब खात रह्यो चोराई के, पंपी सेट के नीचे नहात रह्यो झुमाई के। आम अमला अमरुद जब खात रह्यो चोराई के, पंपी सेट के नीचे